अरे बड़की जिज्जी, काहे उदास बैठी हउ? आज रक्षाबंधन हुए, नैहरे वैहरे न जाबू का? का बताई हम, हमरे एक्को भाई नहीं है, केकरे रक्षाबंधन बान्ही हम? जैसे रक्षाबंधनवा आवत है, जुड़ते हमार चेहरा बहुत दुखी होइ जात है। ये हमार करेजवा धुकुर धुकुर करे लागत है। हमरे चाचो के एक्को लड़के नहीं है, उनहू के खाली बिटिया बिटिया है। नहीं उन्हीं के रखौनिया बांध देतन, केकरे बान्ही रखौनी, हमरे एक्को भैया नहीं है। अरे बड़की जिज्जी, यतरा का सोचत हिउ? तोहरे भाई नाई है तो ललका दखिनहा के तो भाई है, और हर साल रखिया बन्हावे यहीं आवत है रक्षाबंधनवा कहिया, तो बान्ह दिहु रक्षाबंधन, यमहा कौन बात है, तोहरो भैया होइ जइहैं। सही कहो मिसराइन, हमरे तो ध्याने नाई रहा, यनही के ना बांध दी रखिया। जैसे ललका के भैया, दखिनहा के भैया, वैसे हमरो भैया, तो यनही के बांध दी थे रखिया। चलो तैयारी कुल कइ लीन जाए। चलो, चलो बड़की जिज्जी हमरे साथे बजारे। चलो मर मीठा ले आवा जाए, रखौनी ले आवा जाए, कुल तैयारी कइ लियो। आइए, आइए, रक्षाबंधन ले जाइए। चाची आइए, काकी आइए, भाभी आइए, दीदी आइए, सब लोग आइए। खूब अच्छा अच्छा रक्षाबंधन हमारे दुकान से ले जाइए। भैया राखी देखाओ नीक नीक। भैया हो, राखी देखाओ खूब नीक नीक, मोट मोटी सख्ता वाली, चमकीला वाली, कि जौन हाथे महिया बान्ही कुछ देखाए, एकदम डोरवा ना देखायो भैया। ठीक है, ठीक है, देखाइत है भौजी। देखो, ई रखिया चाही? ठीक है, ठीक है भैया, पाँच छह राखी ऐसे हमें पैक कइ दियो और पाँच छह राखी एनहु खातिर पैक कइ दियो। यहू अपने भैया के राखी बन्हिहैं। ठीक है, ठीक है, इसी डिजाइन का पाँच छह राखी पैक कर दे रहा हूँ तुम्हारे लिए, पाँच छह राखी उनके लिए पैक कर दे रहा हूँ। पैसा लाए हउ कि दे देई हम? बड़की जिज्जी, तू अपने भाई खरती खरीदत हिउ, तो तू आपन पैसा दे दियो, हम अपने भाई खरती खरीदित है, तो हम आपन पैसा दे दी। ठीक है, ठीक है। ओ भैया मोरे, राखी के बंधन को ना भूलाना, ओ भैया मोरे। राखी वाखी खरीद लीन गए, आवत है ललका दखिनहा के भैया, तो तू उनके दूनो जने के बांध दियो, और हम तो अपने भैया के बन्हबे करब। तो हाँ, हमरे तो भाई हइये नाई है, ललका दखिनहा के भाई का बांध देबे राखी, तो एक साल बांध देबे, तो हर साल ही अपन बांधा करबे। हमरो भाई होइ जइहैं, ई नाई कहे का होए कि हमरे भाई नहीं है। हम्मे तो एक्के बात के डर लागत है मिसराइन, कि कहूँ हमार देवरनिये मिनहा न कइ दिए कि हमरे भैया लोग के राखी न बान्हो। यमहा कौन इतना सोचे वाला बात है बड़की जिज्जी, यतरा न सोचो। तोहरे देवरानी जेठानी के इतना प्रेम भाव है, इतना हिल मिल के रहत हिउ, तो काहे मिनहा कइ देहैं कि हमरे भैया के रखौनी न बान्हो? कुछ न सोचो बड़की जिज्जी, चलो जौन पूरी पकवान बनावे के है तौन बनाई लियो। अब भाई झलुआ झूले जाए के बा। हाँ, ई तो बात फिर है। चलो। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। बड़की दीदी, पाए लागी। खुश रहो भैया। कब आए ललका भैया तहार? बतायु नाई हमसे। यह दे हमहू थरिया उरिया सजाए लायन। कहन हमरे तो भाई है नाई, लाओ हमहू राखी बांध देई। जैसे ललका के भैया वैसे हमार भैया। कैसे तू सोच लिहू बड़की जिज्जी कि हम तुहे अपने भाई के राखी बांधे दियब? अरे देवरानी जेठानी के रिश्ता अलग है और भाई बहिन के रिश्ता अलग है। हम आपन हक तुहे मारे दियब बड़की जिज्जी? अरे ललका, तुहे ऐसे नाई कहे के चाही। हमरे देवरानी जेठानी के कितना प्रेम भाव है, तो जैसे तहार भाई वैसे हमार भाई। देखो बड़कई जिज्जी, देवरानी जेठानी के रिश्ता अलग है और प्रेम भाव के रिश्ता अलग है, तो हम अपने भाई के ही तुहे रक्षाबंधन न बांधे देबे। एक साल ही रक्षाबंधन बांध लेबू, तो हर साल हमरे भाई के रक्षाबंधन बन्हबू। जहाँ हमार भाई हमें 1000 दियत है, तहाँ 500-500 दे, और जहाँ दुई साड़ी दियत है, तहाँ एक एक साड़ी दूनो जनी दे, तो हम आपन हिस्सा तुहे ना हक लिए देब बड़कई जिज्जी। यही विधि तुहे हम रक्षाबंधन न बांधे देब अपने भाई के। ए बहिनी, तुहे ऐसे नाई बोले के चाही। उनहू कहिया आपन बहिन मानित है, तो उनहू का राखी बांध लिए देहे होतिउ। अरे भैया, तू नाई जनते हो, वह हमार जेठानी हुए, बहुत होशियार है ई मटकनो, आई है हमरे हिस्सा में आधा हिस्सा बटावे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को मत भुलाना, भैया मेरे छोटी बहना को मत भुलाना, भैया मेरे मेरे, नौलखा हार मुझे दिलाना, भैया मेरे, प्यारी बहना को मत भुलाना, भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया हो, अबकी हमें कुल गढ़ू गढ़ू बनवाए दिहो। हर साल पैसा में निपटाए देत रहो, अबकी हम पैसा नाहीं लेब। हाँ, काहे नाई बहिनी, अबकी तो गढ़ू गढ़ू हम पहलवे से बनवाए के लाए हई। अरे दखिनहा, मांगा नाई जात यमहा, यमहा लेन देन थोड़ो चलत है। रक्षाबंधन तो प्रेम के धागा हुअत है। तू बड़की जिज्जी काहे आई गयू? अरे तो हमहू आई गएन, हमरे तो भाई है नहीं, तो हम कहन लाव जाई दखिनहा के भाई के राखी बांध देई। ललका के भैया के राखी बांधे गए रहेन, तो ललका बांधे नाई दिही, तो हम कहन कि ये तो समझदार ही, तो लाव इन्हीं के भाई के राखी बांध देई। एक साल बांध देब राखी, तो हर साल हमरो भाई बहिन के रिश्ता होइ जाए। ई कैसे सोच लिहो बड़की जिज्जी कि हम अपने भाई के राखी बांधे दियब? जब ललका जिज्जी नाई अपने भाई के राखी बांधे दिही, तो हम कैसे बांधे दियब राखी? आई गई हुआ हमार हक छीने खरती। अरे दखिनहा, तुहू ऐसे बोलत हेउ जैसे ललका बोलत रही। अरे हम तहार हक छीने नाई आए बाटेन, उ तो हम खाली राखी बांधे आए बाटेन, हमें कुछु नाई चाही। ऐसे कैसे मान ली बड़की जिज्जी तहार लालची आदत? अरे अबकी साल ना लेबू राखी बन्हाई, तो हर साल बनबू तो लेबू, तो कुछ न कुछ तो हमरे भैया का देही का पड़े, तो अपने भैया का ई जेबी के पैसा हम नाई खर्चा होए देब।